दिन पे दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना? दिन पे दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना? तोहरे फिकिरिए भइनी गलल बा दशा, नशा छोड़बा कि ना हो? तोहरे फिकिरिए भइनी गलल बा दशा, नशा छोड़बा कि ना हो? दिन पे दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना हो? दिन पे दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना हो? गांजा ताड़ी तोहर जिए के आधार बा, गांजा ताड़ी तोहर जिए के आधार बा। गाड़ी गहना बेचला तबहू उधार बा, गाड़ी गहना बेचला तबहू उधार बा, गाड़ी गहना बेचला तबहू उधार बा, गाड़ी गहना बेचला तबहू उधार बा। धइले बा दारू जइसे धरेला लसा, नशा छोड़बा कि ना हो? धइले बा दारू जइसे धरेला लसा, नशा छोड़बा कि ना हो? तोहरे फिकिरिए भइनी गलल बा दशा, नशा छोड़बा कि ना हो? का बतइबे करी ललका बहिनी, देखती बाटू अपने टोलवा मोहल्लवा में, जेकरे घरा रामधे ललका बहिनी पियक्कड़ बाटे, ओकरे घरा सिनुरे नाई देत बाटे मनइया हो, दरुआ पिया लेके गवा। का करबू हो हमार दखिनहो जीजी, जब दरुआहवन के अमलिया बेर धइले न त कुछ नाई लौकत, न घरा, न दुआरवा, न गाड़िया, न गहनवा, न लइका, न बच्चा, न मेहरारू, बस ओन्हे कुछ न कुछ बेच के दारू पिए के चाही। ए ललकी दखिनहिया, ये मोटकी आइली है। को हमार बड़ू जने, अब यही से दारू पी के चाहे जेकरे घर में घुसी जाबा। आज क बड़की जिज्जी गइल बाटी, बड़की जिज्जी हमरे घर रही है, बड़की जिज्जी के घर छोड़ के गइले 15-20 दिन होइ गयल होई, आइल बाटा आज हमरे घरा खोजे तू। हे ललकी दखिनहिया, मजाक मती करा कुलिन, हमरे मोटकनवा के बताए दिया, हम अपने मोटकनवा बगैर नाई जी पाइब। जब तक हमार बड़की जिज्जी रहनी है, एक पैसा की इज्जत कदर नाई कइला हमरे बड़की जिज्जी के। रोज दारू पी पी आया, बड़की जिज्जी के मारत रहला, गरियावत रहला, भगावत रहला, और वहू पे दूसर तीसर मेहरारू रोज रोज लियावत। का करे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी जियरा कचुआई गया, ललका तो गई नी अपन छोड़ी पराई के। जाए दे ललका बहिनी, नीके करे बाटिन बड़की जिज्जी, ऐसन दरुहा बाज मरदे पे के रही। हमरे बड़की जिज्जी केतना सबुरी के बा, हमार बड़की जिज्जी एतना सबुर कइनी है। हमरे बड़की जिज्जी के बड़ू जने गहना गुरिया बेची नंदन, उनके नैहरे के जेतना बर्तन लोटा गिलास थरिया रहल कुल बेच बेच ये दारू मुड़ाई देहने। अरे हमार ललकी दखिनहिया, बलाए दे हमरे मोटकनवा के, हम नाई पियब दरुआ, छोड़ देब अपने मोटकी खातिन दरुआ। ले ससुर नइते, तुहे पटकत बाटी चकनाचूर होई जतू। इहे दारू, इहे दारू हमरे मेहरारू के भगाई देहल, हमार मेहरारू पता न कहाँ कहाँ चल गइल हम्मे छोड़ के। हाँ बड़ू जने, जब तक मनई मनइन के लगे रहन तब तक कउनो कीमत नाई पता रहती। आज बड़की जिज्जी छोड़ के चल गइनी त रोवत बिलुकत बाटा, हमरेन के का दौड़ दौड़ पूछे आवेल्या। बड़की जिज्जी हमरो से नाई बताई गइल बाटिन कहाँ गइनी बड़की जिज्जी अब की। हे ललकी दखिनहिया, झूठ न बोला रे कुलिन, मजाक मती करा कुलिन। हाँ बड़ू जने, तू ही तो एक ठे धरती पे उतरल बाटा इतना विश्व का सुंदरा, तू ही से मजाक दौरी दौरी करब, तू ही बड़ा मजाक करे लायक बाटा। कुल बतिया मजाक मत करा, मजाक मत करा। का करबू हमार दखिनहो जिज्जी, रोज एक ठे मेहरारू लियाई के, रोज इन्हें बियाह करे के लागत रहल है। का हो बड़ू जने, कुल मेहरारू कहाँ गइनी तोहार, जो रोज रोज बियाह कई के ले आवत रहला? अरे हमार बड़ू जने, अब तो हमार बड़की जिज्जी घर दुआरा छोड़ के चली गइनी, हमन के छोड़ के चली गइनी, अब तो सुकून से जिए दे हमरे बड़की जिज्जी के। अरे ए ललकी दखिनहिया, काहे तन्हे नाई समझत बाटा हमरे मनवा क बतिया? समझत है बड़ू जने, समझत बाटी। ए दखिनहो जिज्जी, अब बनावे खाए के दिक्कत ही होती होई ना, बड़की जिज्जी नाई है ना, अपने हाथे बनावे के परत होई त बेकार लगत होई। चला साना पीसनवा कठौती में, आगे लागी तोहरा बुढ़ौती में। का रे ललकी, तोरे गाना आवत बा, तोके नाई हमारे तकलीफिया लौकती बा? ए हमार बड़ू जने, जे जवन बोई उहे काटी। अब कांटा बोए बाटा कटवे कटबा ने, फूल तो बोवले रहा त फूल कटता। मने हमरे बड़की जीजी में कवन कमी रहल है बड़ू जने, जवन के हमरे बड़की जीजी केतना मारत गरियावत रहला, पी पी आवत रहला है, दूसर मेहरारू ले ले आवत रहला है। अरे हमरे बड़किया जिज्जी अस रहल, माहुर मदार घोंट के रहनी एतने दिन ले। हे बड़ू जने, हमरे घर तू डोल के चली जा, जे देखी न ते उल्टा समझी, काहे तू उल्टा विचार का बाटा, निकरा तो हमरे घर से। का रे ललकी दखिनहिया, आज हमार मोटकनवा नाई बा, त तोहनिन अपने घर से हमें भगावत बाटा। ललकी, ए ललकी दखिनहिया, हाय तोहनिन घर? अरे हमार मोटकनवा के आवाजिया तो लागत है, हमार मोटकनवा लौट आई। हम जानत रहनी हमार मोटकनवा हमें छोड़ के कहीं ना जाई, हमार मोटकनवा फिर हमरे लगे अइबे करी। खूब ललकी दखिनहिया तोहनिन भाव मारत रहले, अब आइ गइल हमार मोटकनवा, मारा कोई भाव। हे बड़ू जने, हमने का भाव मारब? हमार बड़की जीजी लवटी आईनी है, उहे हमने के बहुत बा, हमने के बहुत खुशी बा, हमार बड़की जीजी आई गईनी। काहे ललकी दखिनहिया, तन्ने ठीक हया न? का ठीक है हमार बड़की जीजी, कहाँ तो छोड़ के हमने के चली गई लालू है, हमने के रोए रोए के बुरा हाल ही है। तोहने के छोड़ के हम कतो रहू पाइब ललकी दखिनहिया, देख तोहने से मिले हमें आई गईली। हाँ हमार बड़की जीजी, हमने के जियरा कहा हमार बड़की जीजी आई है हमने से मिले। कुहू हमार बड़की जीजी, लेकिन ते एतना सज बज के कहाँ जाती बाटू? ई तो हमार बड़की जीजी जैसे लगती बाटू नई नबेली दुल्हन। कुछ भी हो हमार बड़की जीजी बहुत नीक लागती है, एकदम से कमाल लागती है। का रे मोटकनवा, ई कवनी मेर आपन त पोशाकवा बनावले बाटी? हई तोर बरवा रवा के का होई गयल? और तोर हेयर स्टाइलिया ई कैसे चेंज होई गयल? ए ललकी दखिनहिया, कह दे ई मनैया हमसे बोले न, ई मनैया के हम नाई जानित। सही में हो हमार बड़की जीजी, तुहे 15 दिन घर छोड़ के गईले का भल, तू बड़ू जन के भुलाई गईलू? ए मोटकनवा, हम तोर मरद हई, मरद। मरद? हम का जानी कौन मरद है? ए ललकी दखिनहिया, कह दे मनैया फालतू नहीं हमसे बोले। अब देख के आज हम बियाह कई के आवत बाटी, तब तो निन से मिले आवत बाटी। कुहू हमार बड़की जीजी, एक मरद के रहते तो दूसर बियाह कइले हलू। तोने नाई जानत बाटा, का जानी हम मरद के रहले सुख दुख है। ए जी सुनत हया, आवा तुहू ललकी दखिनहिया से मिली लिया। तोने दोनों से भेंट करे के मारे आयल बाटी, तोने दोनों से भेंट कई के बहुत दूरे हम चली जाब विदेश। जाए हमार बड़की जीजी, तू का कइलू हो हमार बड़की जीजी? तू विदेश का लवंडा से शादी कई के जाती बाटू अब विदेशवा हमार बड़की जीजी। अरे हमार मोटकनवा, हमसे गलती होई गइल, क्षमा करे मोटकनवा, ए हमार मोटकी। अब तोरे बगैर हम जी ना पाइब रे मोटकी, त काहे दूसरे लवंडा से बियाहवा कइली रे मोटकनवा? देखू रे मोटकी, अब हम दरुओ पियब छोड़ देहनी, अब कहबी मोटकी चूल्हियो पोत बर्तनवो माजब, लेकिन त मोटकी हमें छोड़ के मती जो। ई कवन मनई है ललकी दखिनहिया रोवत गावत मोटकनवा मोटकनवा करत बाय? हमार नाम मोटकनवा थोड़ी न बाय। कोहो हमार बड़की जीजी, अपने बियाहे मरद के भुलाई गईलू, लेकिन का करबू हमार बड़की जीजी, बड़कुआ जने ऐसन कमवा करे बाटे जौन की आजू अपन करजवा तिया पत्थर की नहीं बनाई लिहे बाटू। लेकिन त नहीं जा हमार बड़की जीजी, नहीं जा तू विदेशवा ए हमार बड़की जीजी, हमने कैसे तोहसे मुलाकातिया करब हो हमार बड़की जीजी? अरे हमार मोटकनवा, एक दाई हमार गलतिया त माफ कइ दे, जैसे त हरदम माफ करैली। अब की हम तोर गोड़वो दबाइब रे मोटकनवा, लेकिन त नहीं जो हमें छोड़ के तय। का रे ललकवा दखिनहिया, ई कवन मेहरारू हवै? ई बनवरिया ओकरे गोड़े गिर के कहत बा, "नहीं जा, नहीं जाए।" अरु कवन मनई बाय? ई कवन मनई आयल बाय अपने घर, तोहने नाई भगाए पावत बाटा? अरे हमार बूढ़ा, हउ बड़की जीजी हइन, तोहरे नाई फरियात बाय। आ, ई हमार मोटकनवा है? ई कवने मरद वरद के साथे हमार मोटकनवा लौटली बा? अउर ई एतना सजल ओढ़ले पहिनले काहे बा? अउर एकर बरवा रवा के का होई गयल बा? अरे हमारी अम्मा, बड़की जीजी दूसरे मरद से बियाह कई के जाती बाटिन विदेश, हमार बम्मा हो। आ, ई मोटकनवा हमारे बेटउआ के छोड़ी देहले? ए बूढ़ा, हम काहे तोहरे बेटउआ के छोड़ी? तोहर बेटउआ त हमें कब का छोड़ी देला है। तू एक्को दाई जो अपने बेटउआ के रोक टेक लगवले हो तू। रोज दूसरे तीसरे, हई देख मोटकनवा तोर सवती बा, हई देख हमार मेहरारू बा। कुली तो हमरे देही पर का गहना गुरिया, हमरे नैहरे के थरिया, लोटा, गिलासा, कुल तो लइ जा, लइ जा पिए, और मेहरारू बाजी करे। तब तो नाई एक्को दाई बोले भर के भइलू है। अब देखा ए हमार बूढ़ा, हम ना तोहर पतोह, ई ना हमार मरद। अब हम जात बाटी देखा विदेश। चला हो, चला आवा, ये का करे आई गेली झूठे के? अइली अपने ललकी दखिनहिया के मोहात रहली है, कहली चली भेंट के आई, नहीं त मैं घर में केहू के मोह ना लगती। अरे हमार मोटकनवा रे, मत जो हमें छोड़ के रे मोटकी। ए हमार बड़की जीजी, देखा बड़ू जने केतना रोवत है ने। हमार बड़की जीजी, एक दाई हमार माफ कर दे बड़ू जने के। हाँ हो हमार बड़की जीजी, बड़ू जने जब गयल बाटी। अब ई चाहे रोवे और चाहे गावे, अब देख हम जात बाटी अपने दूसर के मर्द के साथे विदेश। आ देखत त हया कुलिन, देखा हम गहना से लादल बाटी, आ कुली अपने पैसा खरीद के दिहे बाटइ है। कुलिन रोवा गावा मती, आ हम्मे जाए द कुलिन, पहिले तोहन के विदेश में बलाइबे। सही में हो हमार बड़की जीजी? तनी ये हमार बड़की जीजी, विदेशवा में जाया, जल्दी ये करे, हमने के जल्दी ये बलाया, हमनहुन जहाजी प उड़ के आई बड़की जीजी बैठ के। ए हमार बड़की जीजी, तब लेट मत करा हमार बड़की जीजी, चला तू। अब फिर हमने आई जल्दी, हमार बड़की जीजी, आई तो हमनहुन फिर ये देहाती पे ना आई कहियो। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।